या तो बहिनी भगाए उगाए लाई, या तो तहीं कौनो जुगाड़ बताओ, का करी? भगाओ ना, हमरे एक ठो सहेली बहुत गोरहरी है, उही से बियाह तोर कराई दीत है। खिड़की वाली, तू कल फिर आना, नहीं तू जाना, अपने जुबान से पहट नहीं जाता है ये धार से घास काटे जाएगा। ए अब्बा, गाना बंद करो। हाँ। हमार बियाह कब करइबो? बियाहवा? हाँ। बियाह तोर करावे क है? केतना उमरिया है बाबू, बियाह कराई दी? 12-13 साल का है। 12-13 साल के बियाह होत है? पकड़ जा पुलिस ले जाई, जेल कराई दी। हमरे इत्ते इत्ते लड़कन के बियाह होइ गए, उनके बाल बच्चे होइ गए, पूरे गाँव में देखी थे खेलत थे, उन्होंने कराई जेल पकड़ के ले जाते। कौने तोहरे इत्ते इत्ते लड़कन के भाऊ बियाह भया, बाल बच्चे खेलत है, कौनो नाव बतइबो? अब पगलाए तो नहीं गए, गाँव में देखा थे जौन लड़का वही रहा थे कुल खेलत वेलत थे। ई न कब्बो घास काटे के नाहीं ढंग है तोहरे कि भैंसे के चारा डाल दी, न मुर्गी चरावे के ढंग है, न पढ़े लिखे हो। खेलत है, मनसुआ खेलत है, आदित्यवा के बेटवा खेलत है। अब कुल जैसे इनके बियाहवा तोहार मान लियो हम कराई दी, तो कमाए के खवाई? हाँ, ना तू चार पैसा कमाए पावत हो, ना भैंस चरावत हो। हम कुछ नहीं जानते, हमार बियाह कराओ खाली बस। हाँ। नहीं कराई बियाह। काहे नहीं करेबो? हमार बियाह कराओ। बियाह कराओ, बियाह कराओ। इतना बड़ा बियाह हम लायक कमाई खवाई? नहीं, हमार बियाह कराओ, हम अब संभाल लेबे, हमार बियाह कराओ। हाँ। अब्बे बहुत मार अभी, दुल्हा बने केतना शौक है सर, पढ़ाई लिखाई। प्रधान से हम शिकायत करब, पुलिस से जेल पकड़वाई देब, ना तो हमार बियाह कराओ। तू जा प्रधान से कह दो, देखी थे प्रधान का कैली है। हाँ, ओकरो एक बैठाई। का करी बाऊ, अब बप्पा भेज दीन ही घास काटे, अभी स्कूल कमो नहीं लिखे हैं, अब्बे जाब तब लिखब, हमरे बप्पा के जानते हो बहुत हरामी हैं। का करी, जाई था बाऊ, अब्बे जाब तब छगड़ी मुर्गी खत्ती घास काटे आए हैं। का करी, लिख तब चली था बाऊ, हाली हाल कमवा करी था। बहुत हरामी मास्टर है, बहुत खतरनाक है, मारत है बहुत बुरा। जाई था बाऊ, जाई था हम काम करे अपन। का करी यार, बाबा हमार इतना हरामी है, जानते हो भाई, हमार बियाह नहीं करा। का बाबू? अरे का करी, जानते हैं बप्पा का हमार बियाह नहीं करावत ही न, और देखा थे तहीं कौनो जुगाड़ लगाओ, का करी हम? या तो बहिनी भगाए उगाए लाई, या तो तहीं कौनो जुगाड़ बताओ, का करी? भगाओ ना, हमरे एक ठो सहेली बहुत गोरहरी है, उही से बियाह तोर कराई दीत है, बहुत गोरहरी। बढ़िया ही? हाँ, अच्छी ही। एक नंबर? हाँ। चल ताली दे फिर। लेकिन बप्पा मनिहे नाय। कैसे नहीं मनिहे? चल बात करी। चल। बप्पा कैसे मनिहे ना? चलो, हमार सहेली बहुत अच्छी ही गोरहरी, इतना गोरहरी, काबो हम वही से बियाह करा। अच्छा, चलो कराई। ई बात? तब तो फिर चल। हाँ, चल, तोका दिखाई, इतना गोरहरी ना तोका। नालायक लड़का हरामी होइ गया है, ना काम, ना धंधा, ना कुछ करे, कब बियाहवा कराई दो, बियाहवा कराई दो। हम तो होइ गए हैं परेशान। कहाँ रे? तोरे कहाँ आए हो? तै घास काटे गए रहे, घसिया काट के बैठे। बियाहवा कराई दियो। एकर बियाहवा कराई दी? हाँ। तै सपोर्ट में आए है का? हाँ। अब तुहूँ के मारब या नहूँ के मारब, एकर कवन उम्र है बियाह करावे? करे? हाँ, हमार उम्र। तब बाप से लड़बे? हाँ, लड़बे रे। अरे सरऊ, इतना मार पैदा करे के जानी था तो मरहू के जानी था। हमहू जानी था मारे के। तै हम्मे मरबे? हाँ, मरबे। झगड़ा का करत हो? ये का? भाई, छोड़ तो, छोड़, छोड़। बहुत मारब। हमहू मारब। जा, उखाड़े खुई जोन उखाड़ लियो। का इतना एक दिन मारब हम तोसे हन परेशान। और तोका प्रधान के लगा जाए शिकायत करब, हाँ। प्रधान के देख ले। ठीक है, जा प्रधान के लगा शिकायत कर, तोर बियाह कराई। चल निकल। अब तो हे सुन, तो जा, अब तो घसिया काट के लाए। हाँ, हाँ? हाँ। अब तोका चढ़ा के लाए रहा, कमीनी। चल छगड़ी चरावे, चल।